तुका नाई छुए हैं? ना, हम नाई छुए हैं। झूठ तू बोलत ही, मने छुइन नाई तो कैसे बियाह शादी होई गया था? खाली सदिया भा है बस। हाँ। गाँव के लड़के बहुत जू कचुआई दिहिन, कुल आम झोरे ढारत हिन, दिमाग खराब करे हिन। हमरे बुढ़वा हमरे ऊपर चिल्लाई कि कौन मेर रखावत हो, अपना ना रखाए पौते। ए बच्चा। का हुए? हमें चिरकाहे के जाए के है बराती, तो बताओ कुर्तवा हमार धोए हो? हम नाई धोइबे। तो का धोए दिहो? हम कही थ हम नाई धोई। एक बात बताओ, हम देखी थे आज महीना 15 दिन से, तो काहे इतना ऐठी रहत हो? ऐठी रही थे, हमसे ना कहा, अगर हमरे गुस्सा लागत है बहुत तेज। गुस्सा लागत है? हाँ। लागत है लड़का के लगे फोन करे के पड़ी अब हमें। अब आम आम रखा, हम मना कहा करो। तब के रखाई, मने घर में तू रहत हू, अचार बनाए के पहले तू धई लिए थू, तब रखाई के ओका, हम रखाई? हाँ, रखाओ, मन कहा तो रखाओ, नहीं तो कुल तूर ले जाए तो हम नहीं जानी। हाँ, तब तूर ले जाए दो, हम ही काओ, मिली दुइ चार ठू खाई लेबे, नहीं तो ऐसे तुहू बैठ के ताक्यो। हाँ, ठीक, तो आज से हम रखाई कुर्तवा हमार धोए दिहो, मैं बराती जाए का, बस इतना जाने रहो। तू चाहे बारात करो कि चाहे जहाँ जाओ, हमसे कोनो मतलब ना है, ठीक है? तू बहुत जबानबाजी करे लागी हो, आवे दो लड़का का, तोहार हम खबर लेई। जाओ, जाओ, देखी था का कइ लिए थे वह। कहाँ गई हो हे भौजाई? अरे आइबो। का हुए? यहाँ आओ। हमेशा घर ही में घुसरी रहत हो, का बात है? तब का करी? बुढ़ऊ तोहरे कहाँ गए? कहूँ गा है। अच्छा, अच्छा। कही थे जौन दिमकिया बताए ना, ओपर काम करत ही कि नाय? हाँ, काम करीत बाटे। आज बोलत रही ना, बोल दिया ना टेढ़ है। यस ना बोला करो टेढ़ है। ऐसन मेर के बोलो कि झगड़ा लड़ाई कुल होई जाए। हाँ, तो आज वैसे होत रहा, लेकिन चला गए। हाँ। हाँ। मारपीट होई जाए तो और अच्छी बात है। मारपीट कैली? करबो ना तब कैसे छुट्टी छुट्टा होई? हाँ, तब ठीक है, ऐसे धीरे धीरे करब और का। हाँ, अभी जान लो कि बड़ी सब समस्या होत है, बहुत जल्दी ये करो जौन करे के तुमका। हाँ, ठीक है, ठीक, हमहूँ दिक्कत होत है अब। और के बनरा के फोन वोन तो ना आवत है? आवत है, लेकिन हम ज्यादा बतवाए तो बतवाए ना। बतुआबे ना करो, एको मिनट ना बतुआवा करो। ऐसे एक आध मिनट बतुआ ली थे, नाहीं तो नाहीं बतुआए। अब हम ना सुन पाए कि एको मिनट बतुआनी होए, उहो बंद कइ दियो। ठीक है, नाहीं। तब्बे तो झगड़ा होई, नाहीं तो झगड़ा कहाँ से होई भाई, जब तू बतुआवा करबो तब। बस सोची कि कहूँ काम धंधा करत होइहैं तो नाहीं बतुआनी, नाहीं मौका लागो, जब कुछु ना बतुआबो तब कुछ शक करी, जब शक करी तब कुछ आगे काम होई। ठीक है, तो अब से नाहीं फोनवे नहीं उठाई। हाँ, फोन ना उठाओ के सारे के। ठीक है। कहत रहिन कि चलबो कहूँ? आज ना चलो। घास काटे आओ तू संझा के। हाँ, हाँ, ठीक है, खेते में चरी बरी काटे हैं। हाँ, तो वही मुलाकात हुई। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। का होई गए है पतुआ का, हमरे कुछ समझ में ना आवत है। अभी तक बिलार बनी रहत रही, अब एकदम शेरनी बनी जात ही। कोनो काम कहो तो जुरता उल्ट के जवाब देत ही। ए काका। का हो चार्जर? ये बताओ, तू 300 रुपये रिचार्ज नहीं कराई सकते हो? काहे नहीं कराई सकी तो भैया? भैया, आजिन खत्म भय तो कोनो जरूरी है आजिन कराई ली? तब का बाबूलाल भाई हमरे फोनवा करत है बार बार। अरे भैया, हमरे में खत्म है यार, पतोहिया वाले में नाहीं खत्म है। बा, उनके करत है, वो उठौते ही नहीं। हाँ, वे शेरनी अब बने लागी ही बाबू, ना उठावत हुइहैं। अरे वे मान मर्यादा भुलाए लागी ही, अब उनका हमें खबर लिए परी कायदे के। ई का कौनो बात हो गया काका? बात होई गया यार चार्जर, बताओ, अब तो हमें उल्ट के जवाब दे लागे। सुबेरे कहन कि बच्चा तनी हमार कुर्ता धो दो, बारात करे जाके चिरकाहे के, जनते हो। हाँ, हाँ, कल यहाँ चले ना है। हाँ, कहत ही हम ना धोई पाइब, हमसे ना कहा करो, हमरे गुस्सा लागत है। ना, ये तो गलत करत ही काका। वन्हे तुहसे एमेर नाय बोले के चाही काका, बहुत गलत करी। अरे तो बाबू अब का करी, इंतजार करी थे बाबूलाल के आवे के, नाहीं तो उनके तो हम हाथ गोड़ तोड़ दीत। जा वहीं कहूँ वल्ली बैठी हुइहैं, दइ दियो बतवाई ले मना काहे तो। और हम तो खैर खबर लिए बिन आइ जाए बाबूलाल तब। हम्मे का, हम तो बात कराए दी थे काका। ए भौजाई, भौजाई। का हुए? अई बताओ, बाबूलाल भाई फोनवा करत है, उठावत काहे ना यू? तो तुहसे का मतलब है? मतलब हमसे बहुत है। वो रोज हमरे करत है, कहते रहे जो हमरे बप्पा से बात कराओ, हमरे मलकिन से करवाओ, तो तू फोनवा ना उठावती हो। तोरे फोन करे हैं? तब का? यहाँ लो बताई। रुक जाओ, हम लगाई, तो बिनवा करे रहे। तुमसे कुछ कहत तो नहीं रहे? कहा का, हमसे कुछ नहीं कहत रहे, लियो। हेलो, ते का करे फोन करत है? जब हम नाय उठाइत है तो फालतू में फोन करत हो ना। कहलाऊ नहीं का दिमाग खराब करे हो, ना करा करो हमरे फोन बस। अरे भवा कुछ नहीं, लेकिन तू फोन ना करा करो बस, हम इतना कहित है। और दिमाग हमार ज्यादा ना खराब करो तू। हाँ, हमार नाई बतुआ के मन कहत है। और रख दियो, और तू दूसरे फोन कइ के बतावत है कि ले जाओ बात कराई दियो। बेशरम कहूँ के। दिमाग ज्यादा ना लगाओ, ठीक है? दूसरे फोन वोन ना किया करो। हाँ, ठीक है, रखो। हेलो, अब फोन इनका आए तो उठायो ना भैया। ई बताओ भौजाई, भवा का है, तू काको लड़ी रही सुबह बतावत रहे? कुछ नहीं भा, तू जा अपने घरे, अब बाकी फोन करिए तब उठायो ना। हम्मै का लेना देना। झरसा हो नहीं के दिमाग खराब करे ठऊ, कहूँ नीक होते तो औरो। कान कहाँ रह गए, इतना गर्मी लागत है। इन्हें खतिया ना, ना चरी परी ना काटे आई। कटते मन का तो नहीं बुढ़ऊ का। ई के हुआ? के हुआ बताओ? अरे चलो, पहचाने था तब का। यार बैठो तो, गर्मी बहुत लागत है। बैठो, सही से बैठ नहीं जाते हो। अरे यार, सही से बैठते हो नाई, जब इतना कुल मोटाई जाबो तब का हुई? अरे तू हमसे कम मोट हो? हम बैठ जाइत है। बैठ ना, एक घंटा जात है। हाँ, कितना गर्मी लागत है। कही थे कहाँ तक बात पहुँचायो? बात हियाँ तक पहुँचा है, फोन नाई उठावत रहे। तब? तब चार्जर लगे फोन कइ दिहे रहे। तब ला रहा बात करावे। वही मंटा संटा बोलन है, लेकिन मानत ना है, फोन करा करत है। कोबरवा तोहरे पीछे पड़ा है, बहुत हरामी पीस है। बहुत दिमाग खराब करे हैं। न माने तो कही तू तलाक दे दियो। अब लागत है वह कहे के परी, सीधे सीधे बात बतावे के परी। नौटंकी करे ना, तो सीधे एक के चारा लगाओ ये। हाँ, ठीक है। अहे, कहत रहन ना हाँ। कि जौन तू बतिया कहत हू सही है? अरे एकदम सही है। तू का नाई छुए हैं? ना, हम नाई छुए हैं। झूठ तो बोलत ही, मने छुइन नाई तो कैसे बियाह शादी होई गए तहार? खाली सदिया भा है बस। हाँ, आज तक हम छुए नाई हिन। तो तू तलाक ले उनसे। हाँ, हम लई लेब तलाक। जइहा तू तलाक ले, वही दिन हम शादी करी तुमसे, ऐसो आराम से जिंदगी कटई। हाँ, ठीक है। शिमला लई चलब घुमाई, गर्मी में यहाँ रहा भैया। हाँ, ठीक, ठीक है। देखा तो केस पसीना चुअत है, बद, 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 बद। बहुत गर्मी है। यह देखो, हियाँ लाग है। गर्मी है, देखो तो कितना पसीना चुअत है। का करे इतना चरी काट डारी तू? तोहरे मारा काटे ना, नहीं बुढ़वा मन कहत काटत, ना मन कहत ना काटत। वही के यहाँ भेजा करो, अपना एको काम ना करा करो, ठीक है? तू मिले कह रही ना ते आए। अरे ठीक है, तो वैसो आए सकत रही, कोनो जरूरी रहा कि चरी के बहाना आओ। अरे हम कहन जाई, वैसे काटी दी अब थोर बहुत। अभी इतना काट दी, ओकरे बाद हम ना काटब वाटब, उन्हीं बुढ़वा यहाँ कटी हैं। बुढ़ऊ उढ़ऊ के जोरो वोरो ना तनको। हाँ, ठीक है, ठीक। बाजो कर, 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 जब बजबो उजबो तब्बे काम होई, नाई तो आगे कुछ काम वाम होई ना, उनके गुस्से ना आई। और जहाँ गुस्सा आई गए, जहाँ अपने खुदे कहिए कि एका छोड़ दियो, मेहरारू कहिए। हाँ, ठीक है, दिमाग किहे लगाई। बस वो छोड़ दे ही। ठीक है, जब वो खुद अपना छोड़ी है, ओकरे बाद में यहाँ तू प्रस्ताव रख दिहो। कह दो, "तू हम्मे छोड़त हो, हम्मे 5 लाख, 6 लाख रुपया दियो।" हाँ, तो सही दिमाग बताओ। ठीक है, और वही रुपया लेके हमरे चला जाई, ऐश करा जाई, ठीक है? हाँ, हाँ, ठीक। समझ गई ना बात? हाँ। अच्छा, अब जाओ ना, तो केउ देखो खाली। वैसे केउ देखत ना है, आड़ है। आड़ भले है, लेकिन केउ अब आओ सेंटर में से। और चली वैसी? नहीं। अच्छा, चलो ठीक है, बाद में मिलब, हाँ? हाँ, हाँ, ठीक है, जाओ। अब मुँह जाई तो घरे। कि इतना ही चरी ले जाओ और काट्यो ना। हाँ, ठीक है। ये इतना काट के लई के जाबे कर। वल्ले बैठे जीव कचाए गए, चलिए कहूँ घूम टहरी आई। अरे दादा रे दादा। ए बच्चा। का हो बुढ़वा? तोहर दिमाग उमाग चढ़ा जात है का? कौनो डॉक्टरी देखावे के परी? का भय? मने ई बताओ, ई काव काट के लायो है? कौनो छगड़ी उगड़ी खवैबो? छगड़ी के नाई खाई, काट के बनाई दी साग, तू ही खाई लियो। चली जाओ, तू तो दिनों दिन जान जो हमार खोपड़ी अब चाटे लिए थू, अब दूसरे मेहरारू ना होती ना, तो अब मार के तोहरा हथगोड़ो टूट जाते का बताई दीत है। तू बुढ़ऊ हम मारे खत्ती कहा था, तार दिमाग खराब है का? तोहार दिमाग खराब, हमें लागत है तोहे पागल खाना देखावे के पड़ी अब। ये हंसिया वाली ने काट दे बटैया, दिमाग ज्यादा खराब ठीक है, ठीक है, आवे दो बाबूलाल के, तोहार तो हम एक एक बात की खबर लिए बच्चा, तू ही कौने हवा में है? आवे दियो बाबूलाल का, आवे चाहे जे आवे, ठीक है? अरे बाप हो, देखो अपने मर्दे के नाव तक लिए लाग दादा। दिमाग खराब कर रहा था, ज्यादा ये बोले लागे, एक दिन कन ट्यो ट्यो काट ले, बस ये चला जाई हैं। बताओ, 2 घंटा हुअन जात है, ऐसे कहन पाइप ले आओ, लेकिन अबहीं नाई देखान, पता नहीं का करत ही। काका? हाँ बच्चा, कहाँ रहो? यह बिया सींचे आए ना, तोरो तो बीवा होई के सींचे लायक, सींचत काहे ना हो, का जरा जात है? अरे बच्चा, अब अपने बस का नाहीं है कि पाइप वाइप फैलाइ ली। पतोहिया से कहे रहन हरामजादी से ना कि ले आओ पइपिया, और चिरकाहे के लड़कवा से कहन ना कि बाबू आके फैलाइ दिहे। तो 2 घंटा होइ गए हम बैठा हन, अभी तक पइपिया लेके नाहीं आए ही। मूड इतना खराब है बाबू कि यह मन कहता है जाए कहूँ जहर खाइ ली। तो काहे तू जहर खाइ लेबो, कौनो दिक्कत है का? एक बात बताओ, कौनो ओझा ओझा जानत हो बच्चा? ओझा हैं संपर्क में, यहाँ का है बतइबो? पतोहिया के हमरे लागत है कुछ यार टोना वोना होइ गवा है ना, ऊटपटांग हरकत करत ही बाबू। अरे अब लड़े बाजे लाग ही, अभी तक के बहुत नीक रही, जैसे गऊ रही बाबू, कुछ बोलत नाहीं रही हो खदेरू। अब काका का कही, तहार पतुआ शुरुए से नाहीं ठीक ही हो। ई का कहा तो बाबू, अब हमसे जबानबाजी नाहीं किहिस तो हमरे लिए तो सोना रही। अब बाबू पता नहीं काहे कौनो बतिया कहो ना, जैसे लड़े लागत ही जुरते। काका उ नैहरे के बाजा रही हो, ओकरे गाँव में हमार रिश्तेदारी रहा। सही कहा तो खदेरू। हाँ, अब पहिले नाहीं बताए, नाहीं तोहरे सब कहत हो कि भावट मारत हो। बाबू जिंदगी जान जो हमार गर्द कह देती हो, यक्के लड़का है, उ जान पाई तब उ काऊ सोची अपने मन में, बताओ। अब सोचबे करी, हम तो कहित है काका कि ओका हटाइन दो तब्बे ठीक है तोहरे लिए। अब इन्हें हरामजादो खातिर बताओ, परदेस कमात है, अपन घर द्वार छोड़े है। अब ये बताओ, हमहू से जबानबाजी करत ही, वैसे बतुआए के नाहीं राजी ही हो भैया। तब ना बतुआई ना, अब का पता ओके भाई कि कैसे काहे नाहीं बतुआत ही, लेकिन हम तो कहित है ना काका, अगर सुखमा रहा है कोई तो एका हटाइन दियो। अरे नाही, ये का बात करत हो, सबके पूत पतुआ ऐसे बिगड़ जात है, लेकिन उन्हें रस्ता पे लावा जात है बाबू। तब लाओ रस्ता पे, यहाँ अब का बताई, जब मनते ना आए हो, कहूँ दिक्कत होइ जाई तो फिर बाद में यहाँ कहबो कि बतायो ना आए। समझाओ बात के यहाँ भाई, अब का कैसे आवे दो, आवे दो, तोहार बात हमरे पल्ले पर गए, बाबूलाल का आवे दो, कह दियो कि मामला रफा दफा कह दियो। हाँ, रफा दफा करवाए लियो। और नीक बियाह करब हो बाबूलाल के दोबारा, अगर ये छोड़ के गई तो। छोड़ के जइहैं अपने पछतइहैं, का दिक्कत है? सही कहो, बताओ, अबही हरामजादी नाई देखान, बिया बाबू देखो एकदम झुरान जात है हो। अब हम तो सीधे काका उहे कहा कि तहार काहे बियो एकदम जरा जात है। चलिए सी चला एक रात हाथ। अरे बाबू, अब देखो बैठा हन न लइहैं, यह मना कहा था जाए के दुई लाठी मारी, नहीं बस ये सुधाई जाए। अब मारो काका, अब हम चली थे घरे। चलो हमहू चली, देखी अभी कहाँ रहि गई है हरामजादो। कहो दुलहिन, तुझसे कह के आन रहा कि पाइप ले आओ खेते में, काहे नहीं लेके आयो? हमार मन कही तो लाइब, नहीं तो नहीं लाइब। मन कही तब तू लइबो? हाँ। एक बात बताई दी, अब तू बहुत ज्यादा चढ़ी जात हू मूड़े पहिया। अब पानी जान जा सर से ऊपर बहाई लाग है, हमरे बर्दाश्त नाहीं है, दिमाग ना चढ़ाओ तू, नहीं मार जाबो का बताई दीत है। बुढ़ऊ जहिया हाथ उठाई देबो ना, हमहू नहीं सोचब कि बूढ़ हो कि के हो, हाथ उठाई दी? हाँ। अरे तोहार दिमाग उमाग खराब है, लठिया लठिया देहिया तोड़ देबे का बताई दीत है तोहार, हम ज्यादा हमसे बदतमीजी करबो तो। तो हमहू से पाई जाबो, चिल्लाओ ना हमसे ज्यादा। लड़का नाहीं है तो का हमें तू बेवकूफ बनाए रहबो ऐसे? का बेवकूफ बनाए ही बुढ़ऊ? हैं? का बनाए? हमसे ज्यादा बदतमीजी ना किहो, बताई दीत है, नहीं तो मार जाबो का बताई दीत है हम। हमसे ज्यादा लड़ाऊ ना, नहीं तो हम झपड़ियाई ना तो सोझाई जाबो। अब बर्दाश्त से बहरे जात है। अब बाबूलाल का हम कलिहे बुलवाई थे, तू कौने हवा में हियाँ ही हो? बहुत अभी तक सोचत रहन, चलो होई कौनो बात, होई कौनो बात, लेकिन अब तू तो एकदम बदतमीज होन जात हो। जा बुलाई लियो, जा बुलाई लियो, हम नाई जरूरत है। बुलाई ली? हाँ। एक बात बताई, बताओ। अगर रहे के हमरे घर में तो सही कायदे से रहो, नहीं तलाक ले लियो, अपना नैहरे जाओ तू। तलाक का बात करो तो तलाक तो हम ले लेब, लेकिन तू अपने मुँह से कहो, अब 5 लाख रुपया ले लेब तब तलाक लिया। ज्यादा कानून का नानी ना बनो, ठीक है? हमें ज्यादा कानून ना सिखाओ, ऐसा रहबो तो तलाक तुम्हें लेक परी का बताए दीत हो, पैसा एक कौड़ी ना देबे। अरे दीहैं तोहार बाप, तू के हो? हमार बाप? हाँ। तो भाई हमरे बाप का कहाँ जानियो? हम जानी चाहे ना जानी, हमें 5 लाख रुपया दियो, हम तुरंत तलाक ले लिया। आवे दो बाबूलाल के, 5 लाख नहीं तो है, 5 लाख दी, तू ही कौने हवा में है? वो पतरको ही है, उन्हें ऐसा झपटिया कि का बताई। अरे अच्छा, काहे परेशान हो? आवे दो तब देखित है। हाँ, हाँ, जाओ, आइए तो देख लिया का कैली हैं। अब बिना पैसा वाले हम जाब ना आए। यहीं खड़ा है। तब का करी यार, कितना टाइम लगाई दिए थी। अरे का करी, कुछ काम करे लाग रहे हैं। बात कहाँ तक पहुँचायो? अरे बात यहाँ तक पहुँच गए, तलाक तक। तो हम उहे तो चाहित है कि जल्दी तलाक हुए। हाँ, तो जानो कि होइ चुका है। दुई चूड़ी हमहू चढ़ाए ना काका के यहाँ। हाँ। तब्बे तो उनके दिमाग घूमा रहा हुए, उन्हों के कुछ जोरी ना हुई तुमका। अरे मारे वाले तुरियान रहे। जमाए देख चाह रहा है एक झापड़। वह तो उठाए देते हथवा तो झपड़ियाए दे, लेकिन उठाए ना, खाली तुरियान रहे। अरे वह तुमका कहूँ हाथ लगाए देते ना तो हथवा हम कलम कइ दीत उनके। मने हमरे जान कहिया मार दिए वह। वह तो मारे ना, खाली कहते भर रहे। हाँ तो ठीक है, कहित है। हाँ। कहिया देहे तलकवा? कहा रहे कि तलाक ले लियो। तू इधर आओ तो बताई। और काली वो फोन उन तो नाहीं किहा रहा? नाहीं करत तब से हमरे लगे। हाँ, तो डेराइ गए हमें लागत है। वो धमकी दियत रहे हो ये वही के। मने वह दुई झापड़ के आदमी तुसे जीत जइहैं। जीतिहैं ना, खाली पकड़ लिहा हथवा ऐंठ दी टूट जइहैं, लेकिन तो कुछ कहीं ना है, वो समझत है। उन्हें एक बला पहिया कूदा होइहैं कि आवे दे तब बताई। धमकी दियत है ना? तो परेशान ना हो, अब दुई चूड़ी और जाए के चढ़ाइत है। ठीक है, अब झगड़ा लड़ाई दीत है तोहरे दोनों जन मा। हाँ, ठीक है। और जैसे इशारा करब ना, जैसे तू एकदम तुरियाई जायो। ठीक है, ठीक। हाँ? हाँ। तनको रीब राब ना रख्यो, हम इशारा करब जैसे तू आपन चालू होइ जायो। ठीक है, ठीक। हाँ? हाँ। अच्छा ठीक है, जाओ घरे तू। हाँ, ठीक। जल्दी से तलाक हो, ओकरे बाद में हमरे ऐश करी, 5 लाख रुपया मिली आराम से। बाबूलाल कौनो मेर चला होते तब बात बनत। काका। का हो खदेरू, का हाल हो? हाल तो हमार ठीक है, अपने बताओ। का बताई यार, आए हो जले पहने मच्छर के, जब हमार हाल चाल जानत हो नाहीं ठीक है तो कहतो अपने हाल बताओ, का बताई? अरे तू तो भड़कत हो हमरे ऊपर, जब पतोहे से ना झगड़ा करत तो हमरे ऊपर का भड़कत हो यार? अरे यार, हम नाहीं जान पाई थी कवन हरामी का चढ़ावत है हो, केहू के बाती में आवत है। अब देखो काका, मने केहू के बाती में कैसे आवत हो, तू दूसरे का हरामी सरामी बतावत हो यार। हम ही नाहीं कही थे भैया, गाँव के मेहरारू बड़ी परपंचही होती हो। बैठत ही गाँव के मेहरारू के लगे, यहाँ के बाहर सुनत होई। मेहरारू तो होते ही परपंचही। कुछ नाहीं भैया, अब हमार मन कहत है कि सीधा हम तलाक कराई दिया दोनों जन के, बस हम छुट्टी पाई, बहुत हमार दिमाग खराब हो गया है। हाँ। तो कराई तो कौन दिक्कत है? दिक्कत, हमें कोनो दिक्कत नाहीं है यार। कहा थी 5 लाख रुपया दियबो तब तलाक लेबे। अरे यार, लड़का के खुशी ज्यादा बढ़का है, 5 लाख हो, बेच देबे एक आध बीघा हो। बेच दियो, 5 लाख रुपया माने कुछ ना है आजकल, जब सुख मा रहबो तो फिर कमाई लेबो। और एक बात बताओ खदेरू। हाँ। तोहे हमें कोनो राय बताओ तो तू हमें काहे चढ़ावत हो, का हमें चूतिया समझे हो? अभी राय है तो बताई थे कि छोड़ दियो, का फायदा है, झंझट करबो तो कोनो मतलब है ना है। लक्ष्मी जी ना आवत ही करकच में यहाँ। सही बात कहे हो। तब और का? लड़का हमार सुखी रही तो ऐसे 5 लाख बहुत कमाई ली। काका पतोहिया आवत ही तहार। अरे तब इन्हें डराई थे। बुढ़ऊ तो ना डरात हो। एक बात बताई, अब तू अपने मान सम्मान मा रहा हो बस, अब यह बताई दी थे। देख लो काका, तोहरे बराबरी बैठी है, मान सम्मान, अब कौन मेर का मान सम्मान तहार करी? हाँ भैया, हम जानी थे, ये चढ़ाए पाए ही अपन जान जाओ कि सब कुछ खोए चुकी। हाँ, तू 5 लाख रुपया दियो, हम तलाक लीत है। हाँ, तू तलाक लिए के व्यवस्था करो, हम 5 लाख के व्यवस्था करते, चाहे हमें एक आध दो बीघा बेच दे के पड़े। वो तोहार मैटर है। हाँ, हमार मैटर हम जानी बहुत बदतमीज पतोह है, एका हटाओ काका। तो एका काल से हम जान जाओ, इन्हें देखब नाहीं हो। हाँ, बिल्कुल ना देखो, एका हमहू नाहीं देखा जाइत है। देखो, भटर भटर ताकत है तोरे खटोला बैठी अब साथे। बैठी हुई, हम एकरे बगली नाहीं बैठब हो बाबू, जाइत है 5 लाख के व्यवस्था करे। जा, जा, व्यवस्था करो। और तुहू बोले लागो नहीं कुछ। अब उनके साथे ना बोलत तो बादी में यहाँ दिक्कत हुई जाए, तब कहाँ कि नहीं मिला रहे। बोले के परत है, समझन ना हो बात कहिया। जाओ देखो, नहीं तो कहूँ सुन ले। हाँ, ठीक है, ठीक। अब हम चलिए अपने घरे। हेलो, ये हेलो, रुपया ही 5 लाख है, ठीक है, आज के बाद तो अपन शकल ना दिखाए हो, मैं बताए दीत है। जाओ बुढ़ऊ, मत धमकी ना दो, जाई। ठीक है। दोबारा कब्बो ना आई। हाँ, बिल्कुल ना आयो। हाँ, ना आई। आई है हमसे पंगा लिए, का नाहीं जानत ही कि लड़का खुशी खातिर 2-4 बीघा नीलाम होई तो कह दिए भाई। इनके सस पतोह धूमधाम से लाई दोबारा। है? हाँ। पैसा तो मिल गया, लेकिन का करबो? पैसवा मिला ना? हाँ। और तू का आजाद किहिन? हाँ, आजाद। अब वही घर से नाहीं मतलब है ना? नाहीं। चलो पैसा हमें लाओ। 5 लाख पूरा है। कौनो दिक्कत ना है, तू बैठो गाड़ी पे यहाँ और चला जाई शहर में यहाँ, ठीक है? कहूँ रूम ले लिया जाए और नहीं तो 5 लाख रुपया है किस्त पे यहाँ घर ले लिया जाए, ठीक है? हाँ। और ओकरे बाद में यहाँ ऐसो आराम से जिंदगी कटी और गाड़ी घोड़ा बेचे दी थे, हमहू घर से कोनो मतलब ना है। ठीक है, ठीक। मने होत देखो दादा, तुमका खातिर तो हम बहुत कुछ कह सकी थे, लेकिन हे एक बात बताई दो हमें। का? सही तू उन्हें नाई छुए हो? कसम भगवान की हम नाई छुए हुए ही। हाँ। हाँ। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है, बैठो गाड़ी पे यहाँ। मने तुम ऊपर भरोसा नहीं करत हो? अरे भरोसा ना करी तो प्यार कैसे किहन तुमसे हो? ठीक। बगैर भरोसा के?